आई, का कहे है? का रे माई, ऐसे कैसे होइ गया? हाँ? का माई? अरे राम हो राम, तब त तोहार सभे क नाक कट गई। का रे, भाग गई दूसरे के साथे? अच्छा माई, ई बताओ कि तोर पतोह रही है, कैसे घरे में उठत रही, कैसे बैठत रही, कैसे बतियात रही, कैसे नाय बतियात रही, तू कभौ ध्यान ना दे पाऊ? हाँ? तो बेटवा के चक्कर में रह गऊ तू, तो बेटवा से तू एक्कौ दाई नाय बतियाई पाऊ कि हाँ, लिया हमहू बेटवा से बतियाई लेई तनी? अच्छा, तो तू ओहम करत रहू। हाँ, आजकल ओहमे करे वाले, लजाए वाले जाबे करथिन, हम देखी थे। अब उ तोहरे बेटवा के भेल से, आउ बतियावत रही अपने प्रेमी से। बतियात, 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 बतियात का? आउ तब जात रहा? अरे कंचोदव, जब उ आवत जात रहा है, तब तू नाय पूछ पावत रहू कि हाँ भइया, तू के है, कहाँ से है, और का करे आवत है? पहली बात तो तोहे ई पूछे के चाहत रहा, का करे आवत है? अच्छा, ओकरे फुआ के लड़का बन के आवत रहा। अरे राम हो राम, ई त बहुत अथुआ वाली बात होइ गई, हम का बताई माई। हाँ, 1 किलो मिठाई लियावे। मिठाइया लियावत रहा होए, मोहई बदे तो होए सबके, कि समझ न पावे। काय फुआ के लड़का है, आवत रहा महीना में दुइ दाईं, तीन दाईं आई जात रहा। त कभो हमहू से दी बतिया नाई जाहिर करू तू कि हाँ बहिनी, जवन हो कि ओकरे फुआ के लड़का आवत है, महीना में दुइ दाईं, तीन दाईं मिठाई लेके किलो जब नाई तब पहुँचा रहत है, तब तो हम कुछ जवन हो समझे बूझे होइत। अब बेटउआ से अपने तू नाई बताऊ। अरे, का गाजत रे, खाना वाना देबे? हाँ, कम से कम बेटउआ की बतिया बताए हो तो बेटउआ खोज खबर करते ना कि हाँ, कवन ओकर भाई आवत बा, कवन भौजाई आवत बाटे। अब तो भाग गए, अब का होए? उहे भाग गई भौजइया हमार। हाँ, तब इहे कुल तो होबे करे। अरे भाई, जौन 6 महीना भल बियाहवा भला, जौने के सदिया में गले हम। हाँ, उहे। हम आए का करबे माई? हाँ, अब हम आए का करब? अगर तू एकरे पहिले कुछ हमें बताए होतू कि हाँ बहिनी, ऐसे बतियावत है, आधी रात बतियावत है, सुते सुते बतियावत है, वीडियो कॉल बतियावत है, और अइबो करत है कौनो, तो तू जवन है कि पुरनिया मनई, कंचोदी अक फुटनी, तू कुछ समझी नाई पाऊ कि के हव, कहाँ से हव। तू त मिठाई लियावत रहे, गजर गजर खाए लेत रही होबू, लील लेत रही होबू। आजकाल न उहै जमनवा बा, अंदर से सैया, बहरे से भैया, हैं? त तू नाई समझ पाऊ कि हाँ, उ तीन दाईं का करे आवत बाटे। अगर फुआ के लड़िका उ कहतउ रही है, त तोहे पूछे के चाहत रहा कि कहो बहिनी, तोहार सग भाई नाई आवत बा, ई तोहार फुआ के लड़िकवा का करे आवत बा? कुल गलती तोरे है, कंचोदी महतरिया। हाँ। आवत जात बहकाए ले गेल। हाँ, आवत जात रहा। ई तोहरे माई की गलती है सरे। उहे त कहत है मइये के, और का कहत है? हाँ, तो तू एक्कौ दाईं हमहू से कहे होतू, भयवा से कहे होतू, तो तोहू पतो लेके उड़त रहू है। हाँ जा, अब का मइया बापा करत हऊ, हम नहीं आइब। हाँ, ऐसा स्कूल में तो हम एकदम नहीं आइब माई। जब तू हमें पहिले नहीं बताऊ, तो हम आई तोहरे संगे दोहास होई, हैं? अब तो ओकरे नैहरे वाले चढ़ जाए, उल्टा हमरे बिटिया के मार काट नहीं आइन, बिटिया फुर्र होइ गई प्रेमी के साथे, तो हम का करबे आए के वहाँ? आप तू अपन समझा मैटर। चला अच्छा, ढेर जिन गिड़गिड़ा, देखत है, आवे पाइब त आइब, नहीं आवे पाइब नहीं आइब। हाँ, ठीक है, रख। वहाँ जाए हुए कि ना, ये कुल मैटर में एकदम हम त भैया एकदम हाथ गोड़ बटोर के ये कुल मैटर में एकदम ना जाए। रोवत गावत है, कहत है, हम अकेले है, का करी? रोवे गावे या चाहे जवन करे। कहत है, रची आई जा तू, गाँव देश वाले हमें थूकत हन, जे आवत बा ते चार बात बोलत बाटे। हाँ, तो इतना फालतू काम कई जइहें तो होबे करी, पूछे जांचे के ना चाहे जे आवत हुए कि या कौन आवत रहल है। अरे यार, उ आवत रहा जौन एक संग भगी बाटे, उहे आवत रहा है, आवत रहा है, लेकिन माई ना समझ पाए। तब जनते है पुरनिया मनई है, और उ ना समझ पाए, कहा हम लड़िका है, फुआ के इनके लड़िका है, अपन इहो भैया भैया करत रही है, अपन आवे त एक रात रहा, 1 किलो मीठा लियावे, अपन कुल बोले बतियावे, माई सूत जात रही। तबो एक बार आल, दुई बार आल, तीन बार आल, समझ नाई पाइन, कबहूँ बातचीत नाई करेन ओके ससुरारी लड़िकवा के। नाई बातचीत करेन, उहे त कहत है, बुढ़िया ना, बुढ़िया जवन नाई समझ पाए। बुढ़िया अगर केहू से कहे होतै, अपने बेटउआ से कहे होतै। ये कुल हव, देखा, सब कहालन शादी विवाह कर दे, शादी विवाह। अब शादी विवाह भयल रहल ना। तो शादी बियाह भ रहा त का केहू जानत रहा? उ पहिले पटाए रही होए ना, हाँ, तो ना छोड़े होए ओके। सदिया बियाह के का करे? तो इहे कुल है ना, लोग कहीं जब देखा जेकर आदत पड़ जाए, तो का सदिया बियाह छूट जाए का करे से? नहीं, जैसे सब कहालन ना, शादी बियाह कर दे भैया, जल्दी शादी बियाह कर दे। अब उ शादी बियाह कैले के बाद जब भाग गेल, तब कौन पतिये बाटे? अब बतावा, उ बेचारा जवन है कि उहाँ कमात बा, कमाए कमाए, हैं? जाबू तो खाली अपने माई से मिल के चली आए, यह मैटर में जिन परे। नहीं, अगर पता लगी सबके गांव देश, हमरे यहाँ पता लग गई। हर महीना ओके पैसा भेजत रहा अलगे से, हर महीना। शांति बनाए के, शांति बनाए के। के सुनत का? अब के सुन लेई, हाँ। तो वह दुनिया भर फैल जाए तोहरो गउँवा में। हाँ, ये कहीं उनकर भौजइये भाग गए, उनकर भौजइये भाग गए। तो जाबू तो आराम से। तोहूँ के कहिहैं उनकर सरहजिया भाग गए। तोहाँ कहिहैं त हमन न कहिहैं का? हाँ, तो उहे कहत है, तो का हो, फलाने तोहार सरहज गई, तोहार सरहज गई। ऐसा ना, जा तू। हाँ। ठीक, यहाँ हल्ला मत मचाओ। हाँ। जा, लेकिन वहाँ से धीरे से चली आए। माई देख ताक के? हाँ, देख ताक के चली आए। जाइयो के समझा उमझाई दे। हाँ, जा, जा, समझा दे, आवा। चलो, ठीक। चला, खाना दे, हम खा ले, तब चला। चलो, ठीक। रमवा हो रमवा, नकिया कटाई देत, अब का करी? हो मोरे माई, हमार त दम जिंदिया जान ला के थम ना करे से, हो मोरी मैया। माई रे। ए भैया, पता लाग भैया? नाहीं माई, अगले बगले कुल गाँव में सबके घरे घरे जाके पता लगाई, ना कत्तो पता ना लगा। कत्तो पता ना लाग भैया? नाहीं। अरे हमरे भैया, ए भैया, गौता थनवा पे खबर दे देला त ओकरे ससुररिया वाला अइहैं भैया, न त कहिहैं कुल मारी काटी नान भैया। अरे मोरे भैया, हम तनकौ नाई समझे हगा खाना ऐसे का आवत ह, का करे आवत ह। अरे उ राँड़ी का है, हमरे फुआ का बेटवा, फुआ का बेटवा, बेटवा भतार बनाई के हमार भैया बतावा सुनिहैं त का करिहैं हो मोरी माई। तोके हम कहत रहे कि ते भैया के बोलाए दे, भैया के बोलाए दे, उ देखई में बाहर खाल लगत रहिल। अरे ए भैया, भैया के कहे त कहा मम्मी हमें ऑफिसिया से छुट्टियै ना मिलत ह, त का करी ए भैया? हम त बहुत कहे, ए भैया ठंडी है, चली आवा, त कहा मम्मी छुट्टी ना मिलत ह भाई, 10 तारीख के छुट्टी दे खिचड़ी के, तब न ए, अरे ए भैया। हमहू से कबहू न बोला, इतना बोलाई, खाना न मांगी, कुछ न दे, भौजी एकदम बोलते ना रही। अरे भैया, ओके हेरन हमरे हार्ड हो जाई भैया, त हम मर जाब भैया ललऊ। ओके जाके थाने में कम से कम फोन के खबर त दे देता ना, त हमने का जियरा छुट्टी होइ जात। नहीं ओकरा नैहरवा खबर होइ जाई ना, ओकरा नैहरवा वाला चढ़ बैठिहैं, हमने के थनवा पे चढ़ जइहैं और कहिहैं हमार लड़िका काट मार देले। त हम भैया कौनो ओरी के न हो भैया, अबे तहार बियाह शादी ना भला ललऊ। सही कहत है माई, थाना में खबर देवे के पड़ी। हाँ, थाना में खबर दे दे भैया। भैया कत्तौ से कत्तौ के पता लगावा भैया, और नहीं तो जान ला भैया न, मनई सुनत हन न, हमरे घरे आवत हन त हमार जान ला करेजा का हमरे आग लग जात है लाला, आग लग जात है करेजवा, मतलब आग नहीं बर जात है। अब जेकर मुँह ना देखे, ओकर गाँड़ देखे के पड़त है। कहथिन, "तू जानत रहलू, तू जानत रहलू, तोहार पतोह ऐसन।" अरे हम कहे, "बहनी, हम नाय जानी।" उ कहा, हमके कहे, "त का करे आवत है?" त कहा, "हमार फुआ का लड़का।" हम कहे, "रोज तोरे फुआ का लड़का आवत है?" ओहू से पूछे हगा खाने से, कहा, "वैसे हमार दीदी हईन, तो वैसे चली आई थे घूमे फिरे।" तारे हमके भैया तोहाँ खाली माई, हम बीचे बीचे में समझैतो रहे कि पूछ ले, पूछ ले, त पूछबे ना करी के ह। ये भैया जब ओसे पूछे, उ राँड़ी ऐसे ही कहा, त हम केसे और पूछी, वो हगा खाना यही कहा। तो हम ओकरे घरा फोनवा लगाई के पूछे के चाहत रहल तोके ना कि के ह, के ना। ये भैया ओके कहे, तनी दे तोहरे माई से बतिया ले कि आपन भतीजा भेजे हऊ, कहा कि माई का, माई से का करो बतियाए के, माई जिन बतियावल करा। हम खुदे जानत हई। हमार माई इहाँ नाय रहत, हमार माई उहाँ रहत है, उहाँ रहत है, मतलब माई का घूमते ही रहत है। 6000 बहादुर कर माइयो रहल और 36 के बिटियो रहल। माई, उ देखई में पहिले से ऐसा लगते रहिल हमें, अब का करी? ए भैया, तोके हम अब तो जान ला इज्जत भैया के तो सुनते ना रही हमार। ए भैया, इज्जत गइले इज्जत ना हो, धन गइले धन होला। अब त हम कौनो ओरी के ना होत हई बेटवा, जौने कोने जाब, इहे सब कही कि को तोहार पतोहिया आइल, को तोहार पतोहिया, कवन जवाब देब लाला? ओके हेर खोज कतौ से लियौता भैया, उ सामने होइ जाती न, त ओन्हे हम हटाए दी, त उनके माई के पहुँचा दी, जेकर लड़की ओकरे लगे कइ दे। माई, हम जाई तई थनवा में लिखाई उखाई दे। हाँ भैया, जा लिखाई दा। हाँ। अरे मोरे माई, हमरा तो जुड़ी जड़ाई आवत है, हदस का मारा। अरे मोरे माई हो, अब हम का करी? अरे बाप हो बाप। कैसन माई कांपत हिलत है रे? अरे, माई पा लागी। अरे बहनी, खुश रह रनिया। जुड़ी आवत का तोरे? बहुत जड़ावत हवा, गिया बुतिया। अरे अगिया, अगिया बारे। अरे त अरे मोरे माई हो माई का। अगिया बिना बारे बैठी है, मन अचिये नाई लागत बा। अरे बहनी, जुड़ी नाई आए? का करी बहिनी, केहू तन्नी तन्नी उ मनाग बा। केहू घर जाए लायक ना रह गई है बिटिया, का करी? यही के नाते अपने घर में बैठल है। राँड़ी त नेकुरवा हमार कटाई देहेस रनिया। ए माई, गलती ओकर ना हौ, हाँ? गलती ओकर ना हौ, कुल गलती तोहार हौ। हाँ, कुल गलती तोहार हौ। ए रनिया। समझ पाऊ कि हमार पतोह छिनार हौ कि बदमाश हौ कि उढ़री हौ कि बहेतरी हौ, कौने सधी हौ, कौने पटी हौ। अरे, तोहरे घरे 6 महीना उ रही है, 6 महीना रही, 6 महीना में ओके तू परख नाहीं पाऊ। अरे रनिया। कवन ओकर रहन सहन, कवन ओकर ढंग बाटे, ना चिन्ह पाऊ तू। अरे रनिया, का चिन्ह पाई? उ जब आवे हगा खाना छेना लेके न, त लेके आवत के हम कही बुलबुल होइ जात रही होबू खाई के। अरे ना, ओकर छेनवा ना खाई ए बिटिया। हम एक्कौ छेना ओकर ना खाए, हमार सड़े सड़ गलती अम्मा ना है बिटिया, उ आपन ले जाए घरे में खाए। हम माँगी न बिटिया, तै लियावा, अपन नहीं खाई ना आवे। और से पूछी। त जब उ आवत रहा है, त आड़े उल्टे ओन्ने जात रहन, त तै केयर नाहीं करत रहे है? नहीं, हम नाहीं जानत रहे, इतना ही ना, मछरियो शिकार लियावे बहिनी। भैया, भैया कह के बहिनी सैया बनाई ले, हम नाहीं सधी। अरे राम हो राम, अब का करी माई, हमहू एक जने कहा जिन जा, जिन जा, उहाँ बेइज्जती बदनामी होए, बाकी कहे ना कि जाए, अच्छा माई के समझाए बुझाए के चली आऊ। का रे माई? का बिटिया? बच्ची जानेस कि नाहीं? ए बिटिया, भैया का भाई खबर ना है बिटिया, जान जाए ना, तो बहिनी ओकर ऑफिस में छुट्टी हो, अरे बहिनी हमार गिरत भरात भैया भागल अइहैं। अब हम सोचत ही हेर होर के कैसो ओके कह देई, और लड़कवा के बोलाए देई, तब ओकरे अगवा कह देई, तो बोलवाए के ओकर माई बोलाए के कह देई। मतलब जैसे कि कैसे निकली, कब निकली, तै जान नाहीं पाए। अरे बहिनी, उस राती में निसर गए। राती में? हाँ, सबेरे उठे है, कहे हमार पतोहिया आज काहे उठी ना, तब गए है, तब के सबेरे रोज चाय देत रहल। हाँ, हाँ। और आज हम जोहतई चाहवो ना लेके आए, ये दुलहिन, ये दुलहिन, त हमके जाए छे उठी देखी, खटिया बा। अरे बहिनी, जब खटिया गए त हमार चिरई फुर्र होइ गई। चिरई फुर्र, हमार अक्का बक्का। त जैसे उ गए त उ आए रहा है कि अपना अकेला चली गई? अरे बहिनी, उ ना आए रहा। बोलाए रहा। हाँ, उ सजमई चला गा रहा, चाहे जहाँ रहा होई उ। अरे माई, तोहाँ कुल एकदम बुद्धू समझ के तब कांड करेन है। उ कहे होए कि हम जात हई, हाँ, हाँ। तब जाए के जंगल बिहारे चौराहा फौराहा पे रहा होए, एकरे बाद जैसे रात भई होए, वैसे इहो निकली होए। हाँ, बेटी। समझ ना पाओ, हम समझ अधिगम ना पाए बिटिया। अब यही कहा थी बिटिया, ओकरे नैहरे खबर जाए तो थाना फौजदारी लेके चढ़ बैठे अरराई के। हाँ, तो होबे करे, अब तो जवन होए होबे अब जवन कांड होत बा बिटिया, मनई कहीं मारी काटी ना आए। तो छोटका कहाँ रहा, छोटका बच्ची? अरे छोटका बच्ची लगाई सुता रहा, उहे तब से भैया उहे जगाए, हमार भैया तबे से हेरत हन। अरे राम हो राम। बच्ची तो हम लगा, एक लगा रहे हैं। तोहार पतोह, तोहार नाक कटाए दे छिनरिया। अरे बड़ी कटाए दे। रही, हर जाही। अरे रनिया, अरे ये करे का रड़वा आया जिन होते बियाहवा के, का करे आए रही ओकर रड़वा के बिटियावा। अगर ते एस तो मन कहा तो मिल जाती तो ना झोंटा उपार के लाते लाते खपस के मारी। हमार जीव कहा था ना, का? एक बात कही? का बिटिया कहा? गई भाग के ना, तू कहा था वो आई जाता है ना, अब उ घरे में रहे लायक ना हमारी। अरे बिटिया, मुहई सोचा थी कैसे मिल जाए, ओकरे माई के बोलाए ले। हाँ, ओकरे माई के बोलाए के। अब विदा कर दे, लिए के जा, जब लड़का आई तो आई। तब त आए काऊ, जब फुर्र होई गए, चिरई उड़ गई, तो आवे बिदे। अब नहीं आए माई उ। अब नहीं आए? अब काऊ आए, पता नहीं कहाँ गई ले दे के। बिटिया, जब उ नहीं आए, का? अरे मोरी माई, हम त बतियावा भुलाए गए। अरे अलमरिया उलमरिया देखे रहे, रकम पताई बा, उहो लेके गायब होइ गए। अरे बहनी, हम कुछ नाहीं देखे ये बिटिया, हम तो वहीं पगलाई गए हैं। नाहीं देखे? नाहीं, चल तू बहनी, तनी देख तू। चल, चल, देखी नाहीं, कुल गायब कर दे, तो है ना धन छोड़े, ना धर्म छोड़े। अरे बहनी, हम तो अलमारी में ताला, चाबी है? हाँ, चाबी। माई हो माई, अरे हमरे रनिया, हरवा हसुलिया, नथुनिया लइगा रनिया, हमार त कुलिया रकमिया लइगा रनिया, अरे हमरे रनिया, हम अपने बेटवा बदे कुलिया रकमिया बनवले रहली रनिया, अरे हमरे रनिया। का रे माई? आय हो माई, कुल रकम पताई उठाई ले गई। अरे रनिया, ओ रनिया, कुल ले गई, ओ रनिया। का रे माई, तै त एकदम पागल निकले। का करे, ओके रकम पतइया दे दे रे कुल। अरे बहनी, तिजोरिया तोड़ के ले गई हो रनिया। तिजोरिया तोड़े ना होए, चाबी उही के रही, ले गए मसक के। अरे, एक्कई हम चबिया के हमरे लगवा दे रही हो। हाँ, तो दू चाबी रहत है पगली रे, दू ठे का तीन चाबी रहत है, तोके बाहरे वाला चाबी दे होए, अंदर वाला उधरे रही होए। तीन चाबी रहे रनिया? हाँ, उ मसक के अपन बड़की एखे ले रही होए, खोल के अपन ले चल दे। अरे जा माई, एक तो के थम ना रहि गयो। अरे रनिया, कम से कम रकम पताई बचा हो तो बेटवा के बियाह कइ लेतू दूसर। अरे वही नाते तो बनवौले रहे छोटका बदे, ए बहिनी, आपन तो आपन हमरो लेइ गए रनिया। अब कैसे अपने हम लल्ला के बियाहवा करब रनिया? अब त हमरे नाही बा का बताई रुपया माई, पैसा। तोहर विपत हमसे देख ना जात बाटे, अब का करी, हमरे तो रोए आंसू ही ना आवत बा, हमरे ऐसा ठकमुर्री मार देहे बाटे। अरे ये बहिनी, हमरा की हम पाथर पड़ गेला, सिया नाई चुअत। बतावा, कुल रकम पताई ले गई। अरे रनिया, हम तो पापा से कवन जवाबवा देबै हो रनिया। लेकिन माई, तै बहुत गलती करे। तै अगर अपने लगे धरे होते, अपने बक्सा में धरे होते ना, तो ऐसन भवन होते। कुल तोर गलती है मतरिया, कुल तोर गलती है।